खातिर लिखल बाए, स्वागतम हमार बड़की जिज्जी। चला आवा हमहू लोगन पहुँचल जाई राम मंदिर पे हमार बड़की जिज्जी, आपन आपन कलश घी लइके। हाँ, हाँ, ललकी दखिनाही, काहे नाई पहुँचब? वतने दूर का सफर हमर लोगन पैदल पैदल चली अइली है, अब तो आई गइली है। का कही जाए को हमारी अम्मा, अब हमनिन के 10-10, 20-20 ठी भैंसिया रहनी है, अब हमन लोगन के जवन रहल है तवन लइके चली परनी। अब हमन लोगन के घी ऊ रहल है, अपन घी ऊ लइके आई गइनी। हाँ, हाँ, बच्चा लोगन, घिया रही बड़ा काम करी, आ हवनिया वनिया नहीं तो कैसे होई अगर घिया ना रही तो? चला बच्चा लोगन, चला, चला लइके, जवन राम का कजिया में काम धंधा होई, हाथ लोगन बटाइला झटा झट्टे, अपने जवन लोगन सोच सोच आयल बाटा, यह मुहारा पे खड़ा भइले कौनो काम नाई बने वाला बाय, अंदर लोगन चला। हाँ अम्मा, प्रेम से बोला जय श्री राम। जय श्री राम बड़ू जने। हाँ, एकदम से नारा लगावा, पूरा अयोध्या नगरी में आवाज गूंजे के चाही जय श्री राम के। अरे हमार बड़की जिज्जी, अयोध्या नगरी में का, पूरा देश दुनिया में हमार बड़की जिज्जी श्री राम का नारा गूंजत बाय। एतना नीक लगत बा हमार बड़की जिज्जी, एतना खुशिया के दिन आई गयल बाय। एकदम से मना हमार बड़की जिज्जी झूम उठल बाय। आ ये ललकी दखिनाही, अपने भैंसियन के घिया लग जाई राम के कजिया में, हवन कुंड में, हाँ, अग्नि में, हमन के भैंसियों के जिंदगी धन्य होई जाई। हाँ, हाँ, ललकी दखिनाही, जल्दी जल्दी लइके चला कुलिन, अब देखाई हमने रुका कुलिन। हमहू लोगन के जिंदगिया धन्य होई जाई हमार बड़की जिज्जी। वतने दूर से हमार दीदी बहिनी लोगन पैदल पैदल चली अइली, कलश कहीं नाई उतार के रखली, आ आगो कहीं कलश उतार के नाई रखब। अब चलब राम जन्मभूमि पे ही कलश उतरी। हाँ हमार बड़की जिज्जी। ए अम्मा, देखा प्रभु श्री राम जी का, सीता मैया का, सबका देखा केतना बढ़िया हमर लोगन रंगोली बनवले बाटी, केतना बढ़िया से देखा तैयार कइले बाटी, पूरा अबीर या दिया से सजाए नवले बाटी हमारी अम्मा। हाँ बच्चा लोगन, बहुत बढ़िया से सजाए बाटा, बहुत नीक लागत बाय। जब एपे दियावा लोगन जरइबा न, दियावा जगर मगर करी, औरो नीक के लागी। ए हमार बड़की जिज्जी, एक कलश मन से घिया निकाल के पूरा दियावा में लावा भरी उठाए। हाँ हमार बड़की जिज्जी, जराई जाए। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी, श्री राम का नाम लइके चाहे जवन काम करल बिगड़ल काम बन जाला। देखा केतना बढ़िया हमन लोगन बनौली है। लेकिन त हमार बड़की जिज्जी, बनावत बनावत आज चार दिन लग गए है रंगोली के, चार चार मनई बनावत रहली। चाहे जवन होए बच्चा लोगन, लेकिन त बहुत बढ़िया बनौले बाटा। श्री राम प्रभु के मूर्ति और सीता मैया के, सब देवतन के ऐसे भरी भर रंगोली बनाई नमा। फिर अब अबर चले के बाय, भैया दिया जरावे के बाय। हमारी अम्मा, तू टेंशन चिंता मत लिया, पूरा आज अयोध्या हमन लोगन मिलके सजाए नाई बे, हमहू लोगन में शामिल होइके सजाई बे हमारी अम्मा। हाँ हमारी अम्मा। का बताई बाबू भैया लोगन, राम के कजिया में काम कइके न मन के बड़ा तसल्ली मिलत बाय, मन के बड़ा संतोख मिलत बाय। आज यस मालूम पड़ता है कि हमार पूरा जिंदगी जीवन धन्य होइ गयल। ए ललकी दखिनाही, सुनत बाटी राम के ससुरारी से जनकपुर से देश के मेहरारू आइल बाटिनी। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, खूब उपहार लै लै आइल बाटी राम जी के ससुरारी से। त गाना कवन गावती बाटिनी मेहरारू? राम जी से पूछे जनकपुर के नारी, राम जी से पूछे जनकपुर के नारी, बतावा बबुआ, काहे लगवा देत बाटी गारी, बतावा बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, राम जी से पूछे जनकपुर के नारी, बतावा बबुआ, काहे लगवा देत बाटी गारी, बतावा बबुआ। खूब आया हंसी मजाक करती हिन अपने श्री राम प्रभु जी से। अरे हमार बड़की जिज्जी अम्मा, केतना नीक लागत बा, एकदम से दियावा सजाए नवली पूरा अयोध्या में। देखती बाटू हमारी अम्मा, अरे हमारी अम्मा, जैसे लागत बा दीपावली लागत बा हमारी अम्मा, दीपावली से भी बढ़िया त्योहार लागत बा। अरे ए ललकी दखिनही, बोला कुल्हिन जन्नत में आई गयल बाटी। अरे हमार बड़की जिज्जी, ई कौने जन्नत से कम बाय? राम अयोध्या भूमि, जन्मभूमि। हाँ, बात त ललकी दखिनाही मोटकनवा सही कहत बाटा। हाँ झिनकुआ का पापा, आज एतने दिन से दियना जरावत जरावत, घी डारत डारत, देखत बाटा भोर होई गयल। अब चला हमारे झिनकुआ का पापा, हमारी अम्मा, ललकी दखिनाही, सब जने तैयार होई चला। अब तो दियना जरी गयल बाय, अब चला लोगन नहाए धोए के तैयार होई जा हवन करे खातिर। ए हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी, एतने दूरिया से आई गयल बाटी, चला राम नाम लिखि उठे, ताकि औरो हम लोगन के जिंदगिया आसान सरल होइ जाए। अरे बच्चा लोगन, 1.25 लाख दिया जराइब कौनो मामूली बात ही नाई बाटे। अरे आज इतने दिन से जरावत जरावत मतलब जराए उठले, अब चला राम नाम लिख के आ हवन यज्ञ कई के आ अपन जिंदगी धन्य बनाई लेवल जाई। आज कहियन से हमहू लोगन आई के ही फसल परल बाटी अपन घर दुआर छोड़ी के। जय श्री राम, राम राम राम, जय श्री राम। और हाँ दीदी बहिनी बाबू भैया लोगन, अगर तोहार लोगन अयोध्या नहीं आ पाया तो तोहार लोगन से हाथ जोड़ के मोटका के तरफ से निवेदन विनती बाय कि तोहार लोगन अपने घरे कम से कम नौ दिया ना जराए दिया घी के दीपक। अरे हमार बड़की जिज्जी, पूरा अयोध्या राम जन्मभूमि दुलहिन के तरह से सजल बाय, केतना नीक लागत बाय, अब का बताई हमार बड़की जिज्जी। धन्य भइल अयोध्या के धरती, राम लिहले जनम। हाँ, धन्य भइल अयोध्या के धरती, राम लिहले जनम। हाँ बच्चा लोगन, यहाँ का धरती तो धन्य हइये बा राम के जन्म लेहले से। अब तो हमारी अम्मा औरो यहाँ के धरती धन्य होइ गल, राम लवटि आवत बाटे। हाँ हाँ हमार बड़की जिज्जी, राम के लवटले के खुशी में ऐसन दिया ना जलवले बाटी कि सवा महीना तक नाई बुझी हमार बड़की जिज्जी। हाँ हाँ, देसी शुद्ध घी का दीपक जलत बाय ने, त कैसे बुझि सकी सवा महीना के पहिले? ए ललकी दखिनाही कुल्हिन, अब तैयार होई चला, चला कुल्हिन, हवन पे बैसी चलल जाई, नहीं तो जगो नाई मिली हवन करे खातिर। ए हमार बड़की जिज्जी, 25,000 हवन कुंड बनल बाय, मिल जाई जगो। ए हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी सही कहती बाटिन, 25,000 अगर हवन कुंड बनल बाय, तो तुहे मालूमो बाय केतना मनई बाटे? एतना मनई बाटे, एतना मनई बाटे, देश विदेश से आवत बाटे मनई, एतना खसमस, एतना भीड़, एतना जनता, एतना महामरन, त कहाँ से हमर लोगन के नंबर आई? त पहिले में छकाई के बैठ चलल जाई। यह कुल मामले में त हमार मोटकनवा चलाक त हइये बा पूजा पाठ कइले में। देखत हियउ हो हमार बड़की जिज्जी, देखत हियउ केतना हवन कुंड बन के तैयार बा। आगे पीछे कुल हवन कुंडिया त बा हमार बड़की जिज्जी। हाँ ललकी दखिनाही, अगवे वाला हवन कुंडिया छकाई के बैठल बाटी। मीडिया उडिया वाले अइहें, हमनेहन के वीडियो बनाए बनाए टीवी पे देखइहें, देश दुनिया में हमनेहन के पिक्चर चली तब। जा हमार बड़की जिज्जी, तोहार दिमाग बाय कि कंप्यूटर बाय, जहाँ देखा तहाँ तू आपन दिमाग लगाई लेलू। जा हमार बड़की जिज्जी, हमने तो सोचे नाई रहनी कहियो टीवी फिल्म में आईबे। हाँ हाँ ललकी दखिनाही, तन्ने हमरे दिमाग से चलबा ने, तो टीवी फिल्म में का, जहाँ कहबा तहाँ हम तन्हन के लियाई देबे। ए मोटकनवा, देखो भाई, इहे कुल हमें नीक नाई लागत है, समझला कुल्हिन? राम के कजिया में आयल है, सिर्फ राम राम जय श्री राम, राम राम खाली भजा कुल्हिन, राम राम के नाम लिया, रहाय द दुनिया भर के इधर उधर का बात बतियावई के। अरे हवन पे बैठल बाटा, हवन गीत तू त गावा। हाँ बच्चा लोगन, बनवारी बाबू सहिए कहत बाटे, राम के गाना वाना गावा। ए ललकी दखिनाही, तब तैयार होइ जा कुलिन हमन गीत गावे खातिर। अमवा के लकड़ी है गइया के घिया ना, अमवा के लकड़ी है गइया के घिया ना, सत्यनारायण बाबा अइहैं हमारे अँगना। हाय, अमवा के लकड़ी है गइया के घिया ना, अमवा के लकड़ी है गइया के घिया ना, सत्यनारायण बाबा अइहैं हमारे अँगना। हाँ, सत्यनारायण बाबा अइहैं हमारे अँगना। हाँ, सत्यनारायण बाबा अइहैं हमारे अँगना। राम जी आए संग लक्ष्मण भी आए। हाँ, राम जी आए संग लक्ष्मण भी आए। सीता के गोदिया में लव कुश ललना। ए जी, सीता के गोदिया में लव कुश ललना। हाँ, सीता के गोदिया में लव कुश ललना। ए जी, सीता के गोदिया में लव कुश ललना। सत्यनारायण बाबा आए हैं हमारे अँगना। सत्यनारायण बाबा आए हैं हमारे अँगना। हाँ, सत्यनारायण बाबा आए हैं हमारे अँगना। सत्यनारायण बाबा आए हैं हमारे अँगना। नाही हमार बड़की जिज्जी, अबहिन 10-15 दिन अवर घूमी खाई लेवे दे अयोध्या में, फिर हमारे अम्मा कानी कहिया फिर अपने घर से फुरसत मिली आवे के। जनबे करेली, इतना हमन लोगन का काम धंधा रहल कि आए नाई मिलत हाली, कैसे कैसे आई गल बाटी, त हमार बड़की जिज्जी थोड़ी दिन अवर घूमी टहरी लेवे दिया। ए मोटकनवा, सही है कुल कहती बाटिन, 2-4 दिन अवर रुक लेवे दिया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।